करा, चलत हई तोरे पापा के लगे फोन करब और कह दे पैसा वैसा भेज देइहैं, तो जाके बजरिया सर सामान खरीद लाओ, तब बनाई दियब सब्जी पूड़ी खाई लिहा। और गोझिया गुलगुलवा छानी दियब। और केहू से मांगा वांगा ना करा, जब हम बनाउब तब खाया। तो पता ना कहिया तू बनाउबू, ऐसे कहा तू रोज, आज बनाउब, बिहान बनाउब, तब के बनउतिउ ना। अच्छा रुका, आज हम पहले फोन लगाई ली, बतलाई ली तोहरे पापा से, तबे कुछ करी। हेलो, हाँ मलकिन। हाँ गुठरिया के पापा, भले हया? का भले हई, जब से आयन बुखार धइ लिहे बाटे, सर्दी जुकाम छोड़ते ही नाई बा। एक हफ्ता उन्हीं बड़के दादा के रूम में पर रहन है। अब वो काल 2-3 दिन से यह काम पे लाग हई। हाँ, बुखरवा तो यही धरत रहा, तोहरे कहन दवैया कराई लिया, नीक के ठिकाई जा तब जाया, तू भाग गया है। अरे तो मलकिन काव करी, होली नचकान रही, हम कहन चला जाबे, 2 पैसा कमा के पठाई दियब तो अपन कुछ लड़कन की ताई गोझिया गुलगुला बनाए दिहु। अब पैसा न रहत तो कैसे काम चलत? सोचा तो बढ़िया, लेकिन अपन सोचा कुछ हुआ थे। अब गया हुआ बीमार हो गया, कामो नहीं कर पाया। हाँ मलकिन, अबही तीने दिन भवा हमें काम करत, और कवन मेर हम सेठ से कही कि हमका पैसा दे दिया। एक मारे तो हम फोनवा किहन है, हम कहन 15 दिन होई का गए, देखी तो पैसा वैसा कुछ भेजाए देते तो ले आई सब सामान बनाए दी गोझिया वोझिया, लड़के कुल नंगात हैं। का बताई मलकिन, हमरे बड़ा टेंशन होई के बाटे, एरी तबीयत ही खराब होई गई रही, कामे नाई कर पायन, अब कहाँ से पैसा भेजी? अब घरहू तो एको पैसा नाई ना, जवन रहा तवन तुम्हें भाड़ा किरावा दे दिहन, अब राशनो पानी नाई ना, उहे जवन कोटा पर के मिला रहा चाउर, वहू उहे अपन पिसाए है, उहे धरे है खाए के ताई, उहो बेच दियब तब खाए के ना रही जाए। तब कैसे काव करी, कैसे त्योहार मनाए जाए होली के? लड़के कुल नंगात हैं, सब देखत है, अटीदार पटीदार में सबके बनत बा गोझिया गुलगुला, सबके लड़के खात हैं। अब इन्हें ललचियात है, अब अपन मन तो हम मारी लियब, लेकिन लड़कन का मन कैसे मारी? वही तो मलकिन, हमरे कुछ समझ में ना आवत बा। अबही 2-3 दिन भा हमका कामे पे लागे, केहू से पैसा ना मांगी सकित। अब महीना खान बीता हुआ तो केहू से मांगी सकत रहन, ना सेठे से मांगी लीत। कि तो एक काम ना कर तू मलकिन, चली जा अपने नैहरे लड़कन का लइके, अब अपन वहीं होली वोली मनाई लिया, अपन होली वोली मनाई लिहू तब आयु। अब यही हमार कुछ 10-15 दिन हो जाए तो कुछ पैसा वैसा बनी जाए, तो वही लागे पैसा वैसा भेजाए दियब। हाँ जी, सही कहा था। बहुत दिन होइगा नैहरे में होली ना मनाए है। और चली जाई तो हुआँ सबके साथे होली मनाई ली, तो अपन लड़के कुल चीज खाए पिए के पाई जाते। और तू रहा था तो त्योहारे त्योहारे में नीक लागत है, हइयो ना है, ये हमें अच्छा ना लागे, वहीं चली जाई बढ़िया रहे। और का मलकिन, अब हुआँ तोहार तीन भाई है, तीन ठो भौजाई हैं, भतीज हैं, भतीजी हैं, माई हैं तोहार, अपन सबके बीच में रहबू, अपन खुशी मना के त्योहार मनाई लेबू। अब जानती ना हो मलकिन, 15 दिन के पहले हम पैसा ना भेजाए पाउब, और वहूँ तू केहू से मंगबू तो न दे केहू, काहे से जानत हिन कि पैसा बाय ना इनके लौटाए पाइहे ना जल्दी, तो केहू पैसा ना दे। और कैसे जाबू तू ही ही कह के पैसा मांगे? पैसा वैसा केहू से मांगा वांगा ना रहे दिया। चली जा लड़कन के लइके नैहरे, वहीं अपन त्योहार मनाए लिहो, लड़के अपन कुल खाए पिए के पाई जइहें, तुहूँ घूम टहर लिहो, ओकरे बाद आयु तो पहिला के पैसा वैसा भेजब। अच्छा तो ठीक बाटे, अब तू टेंशन ना लिया, और अच्छे से खाना वाना खाया और दवाई वाई खाई लिया टाइम पे, और आराम से काम वाम किया। जब होए पैसा तब भेजा, और हम फोन करे चलत हई अम्मा के लगे, फोन कइ दी तब वही लगे चली जाई। अच्छा ठीक बा, तू बतियाई लिया अपने नैहरे और अपने हिसाब से चली जायु, और हम जाई अब काम करे। ठीक बा, जा, अच्छे से रहे, अपन ध्यान दिहा। आना लिया बहिनी अपन गोठनिया। लावा दई दिया दीदी, बनाई लिहू गोझियावा? हाँ बहिनी बनाई लिहन, यही मारा 2 दिन के एकसरिये बनाई लिहन, तौने भीड़ ना रहे। तब के बहिनी हमार गोठनिये हेराई गई रही, ना मिलत रही हेरे, तो हम कहन तोहार वाली मांग के बनाई ली, नहीं तो तुहूँ बनावे के रहे तो कहाँ मिलबे करे। लिया बहिनी, अब खलियाई के लिया, तुहूँ बनाई लिया। आज बनौबू का गोझियावा? देखा जाए दीदी, बनाउब तो बनाउब, ना अब की विचार बनावत है जाब नैहरे, वहीं मनाउब होली। चला ठीक है बा बहिनी, लिया फिर गोठनिया धई दिया था, हम जात है। इहे आ बहिनी, उहे कहा बा ना कि जब अपने नाय रहत तो दूसरो केहू नाय पूछत। परसों से गोठनी लइके गए हैं और दू दू भैंस लागत हिन, खोवा बाटे, कुल चीज बाटे इनके। कुछ ना तो बहिनी एक टंकी से कम गोझिया ना बनाए हुई हैं, लेकिन बहिनी नाय कहिन कि लावा लइ चली गोठनिया देख बहाना दू ठी गोझिया इनके लड़कवन का दई दी। अब बहिनी हमरो कुल चीज भरा जरा हुअत, हमहू बनावत छानती होइत ना, तब अरिया बगलिया वाली लाई लाई देतिन। आज बहिनी हमरे नाई ना, तो अरिया बगलिया वाली झूठा नाई पूछतिन कि हमरे लड़कन का एक एक गोझिया दई दिए। कौनो बात ही नाई ना बहिनी, केहू से हम मंगाई ना जाबे। चलत हई फोन करब अपने नैहरे, और अपने माई से कह दिए भैया के पठाई दिए, और हम चली जाई नैहरे, वहीं अपन होली वोली मनाई लियब। ससुरे में बहिनी जब आपन स्थिति ना ठीक रहत, त ना देवरान कौनो कदर करे बहिनी, ना जेठानी करे, ना सास करे, ना ससुर करे बहिनी, केउ नाहीं पूछत। हेलो, पता नाहीं काहे हमार भौजी फोनवे नाहीं उठावत हईन। बड़की भौजी नाहीं उठावत हईन, ला मझिलकी भौजी के लगा लगाई। मझिलकी भौजी फोनवा नाहीं उठावत हईन, लावा छोटकी भौजी के पे लगाई। हे भगवान, का जानी कवन आफत आए बा, हमार फोन फोन करे जाती हैं। ए नहीं तो, का जानी का हमार टनटनाइ डाए हैं, ए नहीं तो। एक तो बूढ़ा नाहीं देखाती हैं, का जानी कहाँ चली गई। अम्मा, हे अम्मा। का बा रे छोटकी, केका फोन आए बा? हे दीदी, वनही ननदिया हुए, कब्बे से मार घन्न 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 फोन फोन करे जात हईन। हम उठौती नाहीं रहन, तब के एकदम मार दिमाग खराब कइ दिहिन। फोने फोन, फोने फोन, एकदम टनटनाए डराइन। तब कहन लावा उठाइ ली। अब उठाइ देलिहन, बूढ़ा खेरत है, बूढ़ा देखातिन नाहीं हईन कि लिए बतलाए। हमरे के पै किहे रहिन, हम उठउबै नाहीं किहन। हमहू ना उठावत रहन, तब के हम कहन कि लगातार फोन आवत बाटे, लावा उठाइ ली कि जान कौनो बाती बाती हुए। आ कवन बात हुए, उनका वैसे इमरजेंसी रहत है, जब फोन आवत त कौनो आफती नहीं आवत है। ई बार हम तो उठउबै ना कही उनका फोन आवे। कहाँ आफती आवत बारे दखिनाही? अरे जीजी, नंदियो फोन किहे हईन, हमरे मोबाइल अब करे रहिन त हम नाहीं उठाएन, त छोटका के पे किहे हईन। अच्छा, मने हम नाहीं फोन उठाएन तब तोहरे सबके के पे लगाइन। सबले पहिले हमरे लगा फोन आइ रहा बहिनी, कब्बे से बाजत रहा, हम उठाउबै नाहीं किहन जानबूझ के। हम कहन वहरी रक्षाबंधन में आई रही, लूट के लइके गई रही, तब के वहरी फिरी आई रही नी, तब के यहरी देखा था खिचड़ी में आई रही, कुल लूट लाट के लइके गई। अब का होलियो के वही हैं? की जान जीजी, उनका कौनो भरोसा बा, होलियो में लूटे अवैया हुए। मारा हम फोनवे ना उठाए ना, होली में के आवत है नैहरे? भला होली में केहू आवत है? होली ससुरे के त्योहार है, नैहरे का नाय। अरे मारा जीजी, आ जइहैं तो उनके लड़के जीव के आफत कइ दइहैं। जौन बनाए बनाए धरे रहा जाए, कुल साफ कइ दइहैं। और का बहिनी, वनकई के दहरा त एकदम महा दलिद्दर। चाहे केतना बनाए के धइ दिया बहिनी, दुइये दिन में खाए के एकदम हुर्र। अउर नाही त का, जवन छाना बनावा जाए, चोरुआ उतै बीते, ना एक्कौ न बाचे। जैसे वह दलिद्दर है, वैसे उनका गेदहरवा दलिद्दर है। जैसे जिंदगी में कुछ देखाइन का ना पाए रहे, कुछ खाइन का ना पाए रहे। हे जीजी, होइ सकत कौनो दूसरे काम एक तार फोन करती हुए। हम तो कहित बहिनी, एक आध ठो डिब्बा मोबाइल पुरान धुरान कहूँ मिल जात 200-300 के, ओका खरीद के एक ठो पुरान सिम उम मंगाई लिया जात, अउ उहे लगा के दे दिया जात बुढ़िया का, अपन बुढ़िया बतलात रात दिन। ए नहीं त ई संझा सबेरे दुपहरे जब होए तब फोन करिहैं, माई से बात कराओ, माई से बात कराओ, हमार तो दिमाग खराब होइ जात है। सही कहत हो जीजी, कौनो मोबाइल ओबाइल मिलत पुरान धुरान त दे दिया जात, अपन ही बतलातीन रात दिन बिटिया से। सब तो ठीक है बा जीजी, मोबाइलिया दे देबू 300 के, सिमा दे देबू 10-20 रुपया के लागे। आ जीजी, रिचार्जवा के भराए? 300 रुपया के रिचार्ज बाय। कौन जरूरी बा रिचार्ज करावे के बूढ़ा के हमें? जब केहू फोन करे तो बतलाए, नहीं तो ऐसे धरे रहे थैली में। यह देखा जीजी, फिर आवे लाग। किता उठाए ले, देख कहा कहत में है। हम ना उठाउब उठाउब जीजी, हम ना बतलाब बतलाब। ए नहीं तो हमार ऐसे जीव जरत है। तो बलाउती ना बूढ़ा का, फोनवा उठाए है तो बला के दिया। हमरे सब तई मारा उठउबे नहीं किहन, मोबाइलिए वहीं परी बा, वहीं बाजा करे, वैसे घनघना करे। अरे जीजी, होइ सकत कौनो जरूरी बात कराइए हुए, लावा कराई दी, वहमा का जात बा। हाँ तो जब उठाए हो तो कराई दिया। अम्मा, ए अम्मा। का बा दुलहिन? हे अम्मा, हाँ ना लिया, तोहार बिटिया फोन किहे है, लिया बतियाई लिया। हाँ, हमार बहिनी फोन किहे बा। हेलो, हाँ माई प्रणाम। खुश रहा हमार बिटिया, जिया नीके रहा। और कहा बिटिया, भले हयू? आ हमार नतिये भले हैं, नतिनिया हमार भले बा? हाँ माई, सब भले न हई, जैसन बीत बिताई जाए जान लिया उहे ठीक बा। अरे बिटिया, ऐसे काहे कहती हऊ? कौनो परेशानी बा? तबीयत खराब बा? नाही माई, तबीयत ना खराब बाटे, सब ठीक है बा। नाही बिट्टी, सब ठीक त नाही ना, कौनो परेशानी जरूर बा तुमका। तू बताओ, तू काहे ना खुल के? नाही माई, कौनो परेशानी नाही ना। ई कहत हई कि हमरे झुरइया के बापा चला गए परदेस। अच्छा, अच्छा, गवैया परदेस गए? कहिया गए हैं? हे माई, उनका गए होइगा 15 दिन, लेकिन माई बोखरवा यहूँ धरत रहा है, अब दवाई वाई खाए रहे, आराम रहा, चला गए वैसे। और हुआँ गए, बहुत जोर बुखार धइले रहा, सर्दी जुकाम बुखार खांसी कुल आवत रही। तब ये तो कहा गाँव के जने रहे, वनही के सथवा रहत रहे, तो उन्हीं पैसा वैसा दिहिन तो उधार दवाई वाई लाए हैं। अब आराम भवा बा, 3 3 दिन से ड्यूटी जात है, 3 दिन भवा काम करत उनका। सोचे रहे कि चला जाबे 15 दिन के करिए, तो कुछ पैसा वैसा लेके भेज देबे और हमरे सबका दे देइहें, त्योहार वहार हमरे सब मनाई लेबे। तो परेशाने होइ गए और कामे नाहीं कर पाइन, तो पैसा नाहीं मिला। ओहो, तो एकरे माने बहिनी, तू हमरे नतिया नतिनिया के ताईं कुछ बनायो न होबू। अब का बनाई माई, उहे राशन वाला चाउर रहा, 10 किलो चाउर, 10 किलो आटा, गेहूं, अपन उहे बाटे और कुछ हइयो नाहीं ना। अब उहे सब्जी भात, जैसे कि चली जाई थी बगलिया मटर टूटत है सबके खेते मा, तो मटर उटर तुरवाई दी थी तो मिल जात है, तो उहे लाके निमोना मोना बनाई ली थी, निमोना भात रोटी। अरे बहिनी, तोहरे जीव का तो बड़ा संकट बाय। आ देखा, फैलाए बूढ़ा रायता। त माई रे, तोर दामाद कहत रहे कि जब भाई पैसा वैसा भेजी न पउबे, मन कहा चली जा नैहरे, वहीं होली वोली मनाए आवा। अरे बिटिया, काहे नाय, ई तो बहुत अच्छी बात ही हुए। त माई पठाई दे भैया का, आवे लिया ले चले हमरे सबका, होलिया भर रही, ओकरे बाद आपन चली आउब। अच्छा ठीक बा बिटिया, तू चिंता ना करा, लड़कन का आपन कपड़ा लत्ता पहिरा के तैयार रखे रहा, और जौन एक दुइ कपड़ा लावे के हुए तौन बेगी सेगी में भर लिया, और तू तैयार रहा। अब्बे हम भैया के पठावत हई। ठीक बा माई, पठाओ भैया का, हम जल्दी से तैयार हुअत हई। चला लड़का, चला हाली हाली जा नहाए आवा नलका पे, अब आवा कपड़ा पहिरा दी, चला नानी खिया। चला नानी घरे। अहि रे मोरी मैया, फुराई दलिदरवा चला आवत है। अरे जिज्जी, तब तो होइगा कल्याण। रक्षाबंधनवा खिचड़िया का आए आफत करती नहीं, अब तो होलियो का आए के आफत करी हैं। रखा बिटिया फोनवा रखा, जा तैयार हुआ। रुकी रहो, हम बतावत है बूढ़ा का, हम खबर लियत है इनका। कहो हे अम्मा हे, तोहरे कुछ दिमाग उमाग बाय कि नाय? हैं? ई बतावा, होली ससुरे के त्योहार हुए कि नैहरे के हुए? मने अब आवत यहाँ नैहरे में भाई भतीजे से होली खेले? क्यों भाई भतीजे से होली खेलत है? अरे होली ससुरे का हुए, ससुरे में होली खेली जात है, देवर से, जेठ से, बुढ़ऊ से, देवरे से। हाँ, उहइ तौ जीजी, हियाँ अपने भैया से होली खेली है, भैया से होली खेले आवत यहाँ है। अरे मारा जीजी, हम तो नैहरे कभो न जाई होली खेले, नैहरे में ऐसे खिसियाई लागत है कि होली खेले। देखा बूढ़ा, हमें आड़े वालते ना बोले बा, हमें जौन जौन बात हम कही तौन साफ कहब, जानियो? मिनहा कह दिया अपने बिटिया का, कह दिया आवे आवे ना, जानियो? मने वही कुछ दिन पहिले खिचड़िया रही जनवरिया में, खिचड़िया का आई रही नहीं, और खिचड़ी का आई रही, एक महीना से ज्यादा रही नहीं, उनके लड़के यहीं रहे, मेला देखिन, खिचड़ी खाइन, एक महीना रहे, सबका कपड़ा लत्ता दई गवा। और जब जब अइहें कहीं हमरे चप्पल नाई ना, जूता नाई ना, हेई नाई ना, होई नाई ना, उनके लड़कन का जूता चप्पल खरीदवाए रहन, स्वेटर लइके देहे रहन, तोहरे बिटिया के ताई साल खरीद के देहे रहन, साड़ी, कपड़ा कुल जुहाई जुगता हमरे सब देहे रहन है। हाँ, फिर आवती है, फिर त्योहार बा, कहिए कि फिर हमका दिया, साड़ी दिया, सैंडल दिया, दाना भुजावा, हेई लावा, होई लावा, दुनिया भर का टिटिम्मा लगाई है। दाना चबैने के तो बातें छोड़ दिया बहनी, ये गोझिया ओझिया जौन खोआ बने धरे है, 2 किलो ना, यक्का गोझिया बचबै न करे, सब खा पी के चट कर दे है उनके लड़के, जौन दलिद्दर हैं। हक्का एस मुँहा का उबाए हो बूढ़ा, मुँहा बंद कर लिया ना माछी हली जाए, जौन कहा थे हमरे सब का सुना। ए लागे फोन लगावत है, मिनहा कह दिया, कह दिया, इहे वइहे ना, जानी कि नाय। हियाँ कौनो त्योहार तो सुख शांति से हमरे सबका मनावे दिए, जौने त्योहार होए तौने त्योहार पहुँची रही है। कम से कम होली एक नाय रह पावती है अपने घरे। कहो, ई बतावा तोहरे सब जनी, अब तोहरे सब जनी केतना राजे आई गवा कि तोहरे सबके चलते हमार बिटिया नैहरे न आवे, कौनो त्योहार मनावे। अरे भाई, हमरे दोनों परानी जिंदा है, तवन तोहरे सबका ई हाल बा। जौने दिन हमरे सब आँख मूंद लियब, वही दिन तोहरे सब जनी हमरे बिटिया के पूछबू ना। कवन जरूरी बा पूछै का? ए, नहीं तो। देखा अम्मा, जैसे जेकर सहूर रहे, वैसे उ पूछा जाए। जानी कि नाय? और का? न तोहरे बिटिया के सहूर ठीक बा, और न तोहरे नातिन नातिन का सहूर ठीक बा। आए जात है, पूरा घर में हंगामा मचाए दिया थे, जानियो? अरे दीदी, हम तो जात हई, जेतना सर सामान खरीदे ही मेकअप वाला सब लुकवाई देबै। ना जौने पइहे तौने अपने उठा उठा अपने बेगिन धइ लिया थी। कहे, "हे फाउंडेशनवा नीक बा, हे क्रीमिया नीक बा, हे लाइनरवा नीक बा, हे लिपस्टिकिया नीक बा।" पिछली दाईं 350 का लिपस्टिक खरीदे रहन, देखते भर में उठा के दन्ने से धइ लिहिन ही। अने एतना तू सब जनी गिर गए है, हैं? 200-400 का सामान हमार बिटिया लई का लियत है, तोहरे सबका कुल खत्म होइ जात है। आखिर केकर कमाई है तू सब जनी लियत है, हैं? हमार बेटा वो तो कमाई कमाई दियत है। त का करे बूढ़ा, बियाहवे करे लागी पतोहियन के। लाइन ना हो तू, बियाहवे न किया हो तू। अपन बिटिया कह दे तू यही रहती, यही अपन खर्चा चलाउती। बस, यक्को शब्द आगे जिन बोले दुलहिन। वाह बड़की दुलहिन वाह, हम ना जानत रहन कि तोहरे सब जनी के अंदर एतना विष भरा बा। अरे तोहरे सब एकदम जहर से भरी है, जहर से। यक्का ठो हमरे बिटिया बा, उहो किस्मत के मारी बा बेचारी, नहीं तोहरे सब जनी का कहि लेती। जब तोहन का नियतिन नाई ना, इतनी तोहन का नियत खराब बा, तो लाव फोन लगाव, हम मिनहा कइ दिया थी। हमार बिटिया नून रोटी खाए के रहली अपने घरे, लेकिन हम अपना ओका बलाउब। तोहन का पैसा घमंड बाटे, और तोहन मेवा मिश्री खात हा, मेवा मिश्री खा। हम अपने बिटिया का अबइ न दियब। तोहरे सब जनी का जानती हउ कि तोहरे सब जनी ना मदद करबू अपने नंदिया के, ना कुछ दियबू लेबू, तो का हमार बिटिया वैसे परी रहे ना कुछ खाए पिए? अरे भाई, हम जिंदा है, जिंदा। निकाल हमार पासबुक ला, जाती हम ही लागे पैसा निकाल के लेके आउब अपने पेंशनी वाला। जौन पैसा हर महीना निकाल निकाल लाए लाए तोहरे सब जनी के दी थी, ले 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 खाती हम अटकावती है, वह पैसा अब अपने बिटिया रख दिया भाई। देखी तोहरे सब जनी काव कइ लिया थी। अरे खेती बाड़ी तोहरे सबका दइ दिहन, घर दुआर तोहरे सबका दइ दिहन। अगर ओकर घर दुआर संपन्न होत है ना, ओकरे घरे मजबूरी होत तो कौनो दिक्कत ना रही, लेकिन ओकरे घरे जब असंगति बा, ओकरे लड़के त्योहार ना मनाए पावता है, तो अब हम अपने पेंशन के सारा पैसा अपने बिटिया के दियब। ए बूढ़ा, बिटिया के देबू पेंशन के पैसा ना, तो ही बिटिया के हियाँ जाए के रही, ओनही बनइहे खवइहे, ओनही सेवा करिहे। अरे घुघुट्टा है, जितने तू छोटी है उतने खोटी है, एकदम जहर का कुआ है तू, हैं? मने बिटिया के पेंशन के पैसा दियब तो बिटिया के हियाँ खाए जाब? ज्यादा अंधियर करबू ना, तो निकाल के बहरवा कइ दियब घरा से, इहो जान ली। अबहीं घर दुआर हमार हुए, खेती बाड़ी सब हमरे नाव बा। चाहब ना तो ये फूटी कौड़ी ना दियब, तब जाके अपन खरीदी खायो। निकाल ना दे तू बूढ़ा, निकाल दे तू तबे भले रहा, हरदम हरदम कहा थे। ए नहीं तो जब देखा तब इनका बिटिया आए के पहुंची रही है, खर्चा में खर्चा बढ़ाए रही है, कुछ बोल दिया तो बूढ़ा फूल ही जाई है। अरे दलिद्रिनिये, इतना भरा जरा बा हमरे घरे, तवन तोहन का अटबई नाई करत। और हमरे बिटिया के तो कुछ हइये नाई ना, बेचारी गरीबे घरे ओकर बियाह, ओकर तकदीर फूट गई रही, जौन एक जने ले जाए के दलिद्री घरे बियाह कइ दिहिन। तोरे सबके भगवान इतना सब कुछ देहे हैं, वही में से कुछ अपने नंदियों को दे देबू, का तोरे सबका घटी जाए? 15-20 बीघा खेती बाड़ी बा हमरे, लड़के हमार खुदे कमाता है तना तना पैसा, कौनो चीज की कमी बा तोहरे सब जनी के? वही में से थोड़ थाड़ अपने नंदियों को मदद कइ देबू, त का तोहरे सब जनी के कुल घटी जाए? अरे दाई, काहे ना दिया तू बूढ़ा, कुली दे दिया अपने बिटिया का, हमरे सबका कह दिया निकाल जाए। ने तोहरे सब जनी के अंदर हमरे बिटिया के ताई किंचा दया माया नाई ना। क्या सा दया माया? ठीक बा, ठीक बा, ला फोन ही लगे लगा, लगा यही लगे मेरे बिटिया के लगे फोन। हाँ ना लिया, लगाए है बूढ़ा, बोला। हेलो, हाँ माई, हम तैयार है, यही ननकने कपड़ा पहिरावत है, निकल आए है भैया घर से। ए बहिनी, भैया है नाई घरे, कहूँ गवा है। और एक काम करा ना, तू रह दिया आवे का, हम आवत है। ई का कहत है माई, तैं का करे आवत है? ए बिटिया, हम तोहरे घरे ना आउब, तू वहीं चौराहा पर ले आवत, हम पैसा निकाल के लेके आवत है बैंक से, और वहीं तुम्हें दे देबे। ले जाऊ अपन सर सामान खरीद लियो, गोझिया गुलगुला छान लियो, खवाई दियो, तब कहियो फिर आयो बाद में नहीं घरे। अच्छा ठीक बा माई, तो फिर आवा तू, हम आई गएन चौराहा पर ले। ये से अनहनो के ले आउ माई, अबे वहीं रंग वंग ले लिया, पिचकारी उचकारी खरीद दिया बहन की ताई, अपन चाट चाउमीन खवाई दिया, कल यहाँ से बहुत रुआवत है। नहीं नहीं बिटिया, घरे जिन छोड़ी वनहन का, हमारे नतिया नतिनी के लेके आयो। आवा वहीं बाजारी में कपड़ा खरीद दिया दोनों मिलक ताई, चप्पल उप्पल लाई दिया, और तोहरी ताई एक आध कपड़ा लाई दिया, और सर सामान कुल खरीद लियो, गोझिया ओझिया बनाए वाला कुल चीज खोवा ले लियो, और जाके अपन बनाए डरायो। चिंता ना करा बिटिया, तू आवा, हम 10,000 लेके आवत है। अरे मोरी माई, 10,000? करे दखिनाही, हियाँ अउतिन तो कम से कम कुछ ना तो 2-2.5 हजार से ज्यादा ना खर्चा होत। बुढ़िया तो 10,000 दिए जात बे। अरे बैंक में ज्यादा पैसा हो गवा बूढ़ा के, उछारा त बा, तो देहे है ये। और दिया तीन ना हमसे कवन मतलब है नहीं तो। ठीक बा बिटिया, फोन धरा, हम आवत है। हट, हटावा अपन मोबाइल। फोन बड़ी फोन वाली भई है। अरे मोरी माई, हमारी बूढ़ा का त्याहा देखा। गई जीजी, गई बूढ़ा पैसा निकाले, 10,000 निकाल के ले जाई है दे आई। जाए दे तू बहनी, देती ना बूढ़ा पैसा दिए चाहे जवन दिए, कम से कम मुसीबत तो टरी। और का जीजी, आ जाती तो जल्दी जाके नहावे न लेती। और का, अब तो नंदुआई चला गवा है परदेस, अब तो और न जाती। कहती कि आराम से यहीं परी रही, ना निरमा खरीदे के परे, ना साबुन खरीदे के परे, और ना कुछ करे के परे। आराम से जाबे, बैठ के खाबे, भौजाइन बने बने देबे करिए, मजे से बैठ के खाबे, ना खर्चा ना पानी। हाँ, आ इनके लड़कन का अलग से भीड़, दिन भर छी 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 कहे रही है, छिछियाए रही है, लाला लाला खावा करिए, गुबुर गुबुर, और दिव के आफत। अरे जीजी, सबसे ज्यादा गति तो हमार हुआ था, बनावत बनावत हमार मूड़ चढ़ी जात है। चला बहिनी, अब आपन आपन काम करा, अब छुट्टी मिली। सरारा बरसे हो, सरारा बरसे, फगुनवा मा रंग सरारा बरसे, फगुनवा मा रंग सरारा बरसे। अरे गोरकी उपई बरसे, संवरकी उपई बरसे, हाँ, गोरकी उपई बरसे, संवरकी उपई बरसे। अरे वहू पे बरसे जे निकरै न घर से, फगुनवा मा रंग सरारारा बरसे। अरे वहू पे बरसे जे निकरै न घर से, फगुनवा मा रंग सरारारा बरसे। अरे छोटकी, तुहार फोन आवत बा, उठौती काहे ना? नाही जीजी, हमारा ना आवत बा। दखिनाही, तुहार फोनवा बाजत बा का? काहे ना उठौती? अरे जीजी, हम अपन मोबाइलिया चार्जिंग में लगाए ही, हमार ना बाजत बा, तोहरा ही बाजत बा जीजी। अरे मोरी माई, हमरे बाजत बा का? बिलौजवा में धरे है तब तो जनाता ही नाहीं ना। देखा जीजी, बड़का उतना फोन किहे हैं। अरे नाही बहिनी, तोहरे बड़काऊ ना है, ई तो हमरे नैहरवा से फोन आवत बा। हमरी जान हमार माई फोन किहे बा। हेलो, हाँ माई प्रणाम। और बताओ, भले है? हेलो माई, बोलत काहे नाहीं है? हाँ बहिनी, भले हयू? हाँ माई, हम भले है, तै ठीक ही है? हाँ बहिनी, हमहू भले न हई। का भा रे माई, काहे गटइया दबाई के बोलत है? का करी बिटिया, केहू आगे पीछे हइये नाहीं बा, अब कैसे बोली? काहे माई, भैया भौजी ना आया है? आ तुहरे पोतिया पोतवे सब कहाँ है? अरे बहिनी, सब झगड़ा लड़ाई कई के चला गए परदेस। हाँ, पहले दोनों आपस में लड़त रहे, तब के हमसे आया कुल बाजे। बड़का कहे, बड़की हो, तोहर बड़का भैया, तोहर बड़की भौजी, आइ के हमसे कहत है कि छोटकन क ज्यादा मानत हू, छोटका क ज्यादा मानत हू, हमका मनबे नाहीं करतू। और उन्हन बैग वैग उठाइन, अपन लड़का बच्चा लीन, चला गए, कहिन जात हई रहा फैला रे छोटकू के लइके। तब के छोटकना बाबा, ओहू मेहरी आई, उन्हने हमका चार बात सुनाइन, कहिन उन्हीं बड़का के लइके बहात हियो, उन्हीं मानत हू, उन्हीं जानत हू, उन्हीं मलकिन बनाए है। अब रहा, उन्हीं मलकाई दिया, उन्हीं लइके रहा कुल। उहाँ चली गए अपन, कुल घर छोड़ छोड़ भाग गए। हाँ, अरे बहिनी, जय दिन रहत रहिन, एकदम जीव का एकदम दांता कर कर लगाए रहत रहिन। सोझे नाई ना कि कहियो सुकून से खाना बनाए के खवाई देहे हुए, रोज दहकत चारी। चली गई बहिनी, जान लिया, सानी तो होइगा घर हमार, लेकिन बिटिया, घरा नीक नाई लागत बा। कहत रहन बहिनी कि होलिया क चली अउतू, चली अउतू, यहीं अपन होली वोली मनउतू। आ जातू तो गोझिया वोझिया बनउतू तो हमहू खाई लीत, अकेले का हम बनाई। अब ऐसे बिटिया हमार खाना वाना बनावे के मनई नाई कहत, वही खिचड़ी उचड़ी चुरई चुरई खाई ली थी, अब कुछ बनाए वनाए पाई थी नाई। आ जातू बहिनी तो अपन बनउतू नीक नीक, और अपन खावा जात, होलिया बाद फिर जाती। अच्छा ठीक बा माई, अच्छा ठीक बा माई, बूढ़ा हमार गए हैं बजारे, अब्बे लौटे तो उनसे पूछ ली तब हम आई थी। आई जात हई माई, हमहू बहुत दिन होइगा नैहरे में होली खेले, और आई चली आई अपन वही होलिया मनाई ली। अरे बनाई चाह नाश्ता, कुछ किहे पंचायतिया हुआ तो बा। हे माई, बूढ़ा हमरे आई गई, फोनवा धर, हम पूछ ली, तब फिर अब संझा ले चली आई थी। अरे अम्मा आई गई? हाँ, जैसे लागत बस कहूँ परदेस से कमाए के लौटी है। का बा, हमार बड़ी खुश भई है, अम्मा के मोहाई गई। अरे अम्मा, हम तो तुमका बहुत मोहाई थी वैसे, तू ही ना जान पाउती। अच्छा लावा चाह नाश्ता कुछ भा हुआ तो दिया खाई, हमें जाए क बा खेते। अच्छा हे अम्मा, पैसवा दे दिहु बिट्टी का निकाल के। दई ने दिया का तोरे सब दई का आशा है। अच्छा अम्मा, कौनो बात ही नाहीं ना, दे दिहु, दे दिहु, ओकरी तो हमरा सबका कौनो दिक्कत ही नाहीं ना। हे अम्मा, अब एक हमार माई फोन किहे रही, कहती रही कि तोहार भैया भौजी चला गए हैं बहिनी परदेस, और होलिया क चली आओ तू यहीं, अपन यहीं बनायो खायो, और तू आई जाबू तो हमहू कुछ खाए पिए के पाई जा, बनाई देबू। मार माई अब खाना वाना ना बनाए पावती अम्मा, बड़ी दिक्कत ही हुआ थे वका। तो जाई चली जाई अम्मा, होलिया मनाई आई अपन नैहरवे। कहा मटका, तोहार दिमाग उमाग सही बा कि नाय? हैं? अरे होली नैहरे के त्योहार हुआ कि ससुरे के त्योहार हुआ? तू अपने भाई भतीजे से हुआ होली खेले जाबू? हाँ? चुप्पे चाप चाह नाश्ता बनाई के लइके आवा दुआरे, हमें दिया खाई। और नैहरे जाए के नाम न लिहो। मार बिटिया आवे कहत रही, त कहियो कि होली नैहरे के त्योहार ना हुआ, ससुरे के त्योहार हुआ। ओकरे घरे मजबूरी रही, उ आवे चाहत रही नैहरे, त तू फोन कइके मिनहा करवाए दिहु हमसे, बिटिया के अपने मिनहा कइ देहन। अब तू के थुक ताई नैहरे जाए ताई छरछरानी है, हाँ? नैहरे में होली ना मनाए जात, होली ना जाए के मनावे नैहरे। अपने माई से कह दे वहीं बनावे खाए। काहे अपने बेटा पतोहू बलाई ली। हाँ? भतार काटा लोग, हमरे बिटिया का आवे के बा, त कहीं नैहरे में होली नाय मनाए जात। आ इनका नैहरे जाए के बा, त अम्मा हम नैहरे चली जाई, जाए नैहरे, यक्का जनी अगर गोड़ निकाल दिए तो गोड़ काट लिया। हैं, लेके आ जल्दी पकौड़ी चाय बहिनी। का भैया बहिनी दीदी लोग, सही किहन कि नाय पतोहियन के साथे अपने? हाँ, अगर हमार फैसला सही होए तो प्यारा सा कमेंट जरूर लिखत जाए सब जनी। और हाँ, जाते जाते हमरे चैनल का जरूर सब्सक्राइब कर लिया जाए।